अम्मा पाए लागी। जुग जुग जिया भइया दमाद जी। अरे अहो भाग्य हमार कि तू कम से कम आयो तो 2 साल में शकल तो देखायो। और सुनाओ का हाल चाल है? चलो बैठो, ओसरवा में बैठो, पानी धानी कुछ पियो, आओ हाल चाल कुछ बताओ। हमरे बिटियावा का हाल चाल है भला? ना अम्मा, तू रहे जो पानी धानी हमें पियावे का, हम बहुत दुखी हैं। यह जान लियो कि अब हमार यह मन कहत है कि हम सरंगी उठाइ ली और जोगी होइ जाई, घर दुआर छोड़ के चला जाई, बस बिलाई जाई कहूँ, हम जिंदगी में लौट के घरे न जाई। तोहार बिटिया हमार बहुत दुर्गत के है। रामो राम का बताइ दी तुमसे, घरे हमार घर के लंग मुँह कइ के देखे के मन नाहीं कहत। सगरो काम जतना घर के होत है, चूल्हा चौका, खाना दाना, कुल बनाइत है हमहीं। गोड़ हाथ मीजी, मूड़ मीजी ओकर। ओकरे बादो नाऊ चटकनी घत हम्मे दिन भर में आठ दाईं बजावत है अम्मा। बहुत बुरा हाल हमार के है। यह मेर हम कबहू उम्मीद नाहीं किहे रहन, लेकिन अब का बताइ जाई, हम अब रह नाहीं जाब, हम साधु बन जाब। अब यह जाने राव जाइत है, सधुआइ जाब अब। गजब बतकही तू करत हो दमाद जी, हाँ? हम सोझे बोलित है तो मतलब का मुड़वे पे चढ़ जाबो छटक के? जब तू विदा करावे आयो रहा, तबै हम तुमसे संकेत दे दिहन हा कि भइया आपन ध्यान राख्यो, बच के रहो, संभर के रहो, नाई तू ओकर निबाह पायो तो ओकर हम जिम्मेदार हन, हाँ? हमार बिटिया ऐसे केहू नाई मारत पीटत, जब तक केहू अति नाई कइ दिया तब तक वो हाथ नाई उठावत, जानो। तू ऐसा कुछ करम किया होई, हमरे बिटिया में ई कुल अवगुण नाई है। लाख बुराई ओकरे अंदर है, लेकिन बिना अनुवादी के केहू के मारत नाई हो। मने 17-18 लड़के गाँव के रहे, सबके साथे घूमत टहरत रही, दिन के दिन घूमे, लेकिन कबो केहू से मार पीट कइके घरे आज तक नाई आए। जेका मारिस है, तेका फोड़ फाड़ डारिस है, तब तेका अस्पतालन में जाए के तब फुर्सत मिला है। वस केहू के मरतिउ नाई जल्दी से। पता नाई कैसे तू बतुआत बाटे ऊट पटांग, हमरे कुछ समझ में आवत नाई है। अरे अम्मा, कुछ मान लियो, हमार तकलीफिया समझे के कोशिश करो तू। घर क कुल कमवा हमही करे के पड़त है, चूल्हा चौका, खाना, बर्तन मांजना, झाड़ू लगाना से लइका ओकर गोड़ हाथ, कपड़ा लत्ता कुल हमही करित है। तब यका खट्टी के बियाह तोरब करत है अम्मा? हाँ बताओ, हमें बियाह सब करत है कि मेहरारू आई, दुइ टाइम के खाना मिली, आपन कम से कम निर्द्वंद होई के मनई घर खेत आपन संभारी। अब कि हम घर ही में घुसरा रही, तब का फायदा हमरे बियाह के भाई, बताओ हमें। गजब तू बौराहपन वाली बतकही करत हौ, जा सहाय सुनौ धुरकुल्ली, हमार बात सुनौ। ई कुल जौन पुरान ख्याल तोहरे दिमाग में कूद कूद के भर दिन गए है, एका कुल निकाल के बहिरे धइ दियो, अगर सुखी रहे के होए तुहें तब। जानो, मेहरारू के मतलब तू गलत समझ लियो है, गलत तोहरे दिमाग में केउ जानकारी भर दीस है। हम्मे यतिक साल होइ गए आवत जात, आज तलक हम का बताई दी, घर के काम के करत है, केस करत है। जानो, तुहें वही आइडिया नाई है। दुइनो जने तोहरे दुओ परानी का आपस में साझेदारी से हिसाब किताब सब सुलझावे के चाही। जानो, जवन काम तू कर पाओ तवन तू करो, जवन काम ऊ कर पावे तवन ऊ करे। समझो, तबै निबाह पइबो ढेर दिन तक, नाई निबही नाई। समझो? और तू अप टू डेट बनाई कहो, चश्मा लगाई, जूता चढ़ाई, दिन भर घूमी, ओकरे बाद संझा घर में आई तो बना बनावा कुल बारह व्यंजन तुहैं मिले, ई नाई चलत अब। जानो कि नाई? जाओ सहूलियत से रहो। हमरे समाने तो आज तू कह दिहो है का कुल, लेकिन कहूँ उनके भयवन के समनवा जो कह दिहो तो परलय होइ जाए, जाने रहो। अब एक बात और जाने जाओ, यही लगा दे, तुहैं बस आवे क होए, आओ तिसरिया, बैठो, स्वागत है तोहार, चाय पानी नाश्ता कुल लियो। लेकिन जाओ तू शिकायत करे आज के बाद दोबारा मोहारे पाई गयो, तो जान लियो बहुत अड़बंगे हम ठाड़ हन, तुहैं बहुत मरी हम उनके भावे। तब नाई बरई है तनिको भर, तोहार गोड़वे भर पूजे हैं, मुड़वा पिठिया नाई पूजे हैं, जानो भैया। तो वही हमार समझावा मान लियो, जाओ सहूलियत से आपसदारी में सुलह समझौता से रहो, जानो। जाओ अब जाओ आराम से घरे अपने और प्रेम से रहो। ई साधु सन्यासी बने के जौन तोहरे दिमाग में ई कचरा भरा है, एका निकाल के बहिरे धइ दो भैया। हे दयो, जब फैक्ट्री में डिफेक्ट है, तब माल कैसे सही मिली? ठीक बा अम्मा, जब अखरी मूड़ परा है, तो मुसरे कौन गिनती। जाइत बाय, अब नाई आइब, उमिर में नाई आइब, एका कुल कहा है हम।